किस मुँह मारत बाटे हमरे? ई क्या करत है तू? खाद छीटत बाटी। कहाँ छीटत है? यार, जमीन में छीटत बाटी। जमीन छीटत है? ई हमार खेत ना, हमार खेत उहो बा, दूसर खेत में खाद छीटत है, पैसे लागत है। अच्छा, उ तोहार खेत ना होय? नाहीं, नहीं हो, हमार खेत उहो बतावत ही। खाद छीटे के रहा है, टेंगड़वा पता नहीं कहाँ बा। टेंगड़वा, ए टेंगड़वा, कहाँ बाटे? हियाँ आ जल्दी से। हाँ, हाँ मालिक, आवत ही, आवत ही। ये खाद छीटे के पता ना का करत रहत हैं। सारे के देखा त है ना भाई, एक काम करत बाटी, एक काम फुर्सत ना पा, दूसरा काम उसकाय देहेन। एकदम डाइन मालिक हुआ है, डाइन। सारे के चलता ही आज उनका बताई थी, उनका दिमाग खाए ले गया आज हम। कहाँ बा, अबे तक आयस ना उ। तोका देखात नाहीं, ऊपर फाट पारत है। अरे मैं, तुहिन तो बुलाया है, हम सोचे मालिक के साथ तेज गरमान बाटे, ओई खातिर खूब स्पीड में आए तोरे ऊपर गिर पड़े। ऊपर गिर पड़े। खाद फेंके के बा, बुलाए ही। खाद फेंके के बा? हाँ, खेत में लेके फेंके, ये रखे है तसला में। अच्छा मालिक, एक बात कही। कहा? यार, तोहरे कामे में कभी कमी नहीं पड़े। का चाहत है तू? तोका बैठा के पैसे दी, हम काम करी? और का? लाइए, शांति से काम करे। जा खाद फेंका, जा ले जाए के। खाद फेंका। हम कुछ देर में आवत है, ये। कौनो दिन तुहूँ फेंक दे उठा। एका उठा ले जाओ, तसलवा ना ले जाओ, गिर देते हैं। अरे पागल, हेमन डाक छिड़बे कि ओका ले जाके पलटबे? अच्छा, अच्छा। जा काम कर, आवत है कुछ देर में हम आऊ। एक से एक लंठ नौकर परन बतावा, और परा फाट परन। सारे के हमार मालिक होता डाइन बा कि हमका दिन भर खटावत रहत, दिन भर खटावत रहते। उगौ ना कि अपन नौकर बेचारी के एक बार छुट्टी दे देगो, आराम कैले ना। सारे के एक काम फुर्सत न पाव, दूसरा काम उसका आदमी जा खाद फेंका, जा मैं मेहरारू गोड़ हाथ मीजे। सारे के दिमाग हमार खसका रहत है। आज दिमाग इतना तेज हमार सनक गवा, इतना तेज सनक गवा ना कि जात ही उनकर धाने आपे पूरा खाद छीट देवे के जहाँ, और उनकर धनवा जर के राखी होइए तो का खाइए देखी थी। आके दिमाग खराब हमार होइए बा एकदम। ये देखत तो नाहीं ने, नाहीं, नाहीं, ये देखत तो नाहीं ने। चला भले क्यों ना देखत बा। सारे गिर पड़े, कमर तोड़िए। आए ने हमरे। हवा लखा तहिने एक मेहरा ला फिर जिम कैली। समझिए जिम करत रहे। No, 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 no. आवा चली, आज हमार दिन ही खराब बा लागत बा। आय माय रे, कमर टूट गए। आय मेहरारू लखत रहे, थोड़ा सा एक्शन मार दिन, जिम करत रहे, देखावटी, तबे कुछ बोली नाय, नाय त हंसती नेन नेन देखे के बाद। चला खेते के लगे पहुँच गए बाटी। बतावा सारे के, उनकरे इतना खेत बा, एकाक नौकर और रख लेतन तो ठीक रहत, ना त इतना खेते में अकेल हमइन खाद छीटब तो हमार हाथ पिराए लागे। का बताई, मलिको एकदम दिमाग के किरेका है। आज उनकरे खेते में ऐसन खाद छीटब, ऐसन खाद छीटब, ऐसन खाद छीटब, उनके धान बाढ़े के बजाय जर के राख होइ जाए। और स्टाइल कौन है, कुकुर मुतैया छिटियाई, वो छिटियाई छीटब। चलिए उनका धान खेते में। आय राम रे। उनके न खाद, हम खाद आद का छीटे पहुंच गए, मन से भी खराब बा। आय राम रे। आज ओकरे कम जवन खाद छिटाए छीटब, जवन खाद छिटाए छीटब कि ए जिंदगी जनम तक याद रखिए कि हाँ, कौन नौकर भेज रहे खाद छीटे खातिर। कुकुर मुताई खाद छीटब ना, ओकर दिन को पगला जाए देखे के बाद। चली छीटी इनके। आज हमका पता लागे कौन खाद छीटत बाटी। अरे भागो रे भागो, हमरे ऊपर खदी गिर की। पूरा खेतन थोड़ा छीटे अब, वहीं एक खेतन छीटे के बाद बताए पूरा खेतन छीटे बाटी। आ खदिये गिर परत बा। अबे ढेर खाद बा। जाए देखी खदिये छीटेस कि नाहीं। कित्तू देखाते नाहीं खेतवा ओतवा में। कहाँ छीटेत बा ऊ? जाए और अगो देखी। ये हरियो कित्तो ना देखात बा। कौने खेते में छीटेत बा? हमरे त इहीं खेते ही बा। हाँ भाई। इनका देखा, दूसरे खेते में खाद छीटे न, रुको, इनका हम बताई थी। किस मुँह मारत बाटे हमरे? ई क्या करत है तू? खाद छीटत बाटी। कहाँ छीटत है? यार, जमीन में छीटत बाटी। जमीन छीटत है? ई हमार खेत ना, हमार खेत उहा बा, दूसरे खेत में खाद छीटत है, पैसे लागत है। अच्छा, उ तोहार खेत ना होय? नाही, नहीं, हमार खेत उहा बतावत ही। तू सारे हमसे ज्यादा जानत बाटे। हाँ। उ तोहार खेत आ कि दूसरे खेत है? यार के 20 साल से आवत है तोरा नौकरी करे, पाई पाई जाने ता कौन खेत है, ठीक है? तबे सोचे कि हमार धनवो ढंग से ना बढ़त, 20 साल से काम कर, दूसरे खेत में से डाइ डाइ जात है। डाइ डाइ दूसरे खेतन जाते हैं। यार के इतना ही बना, दूसरा नौकर धइले, ठीक है? दूसरा नौकर धइले, ठीक है। इतना ही है ना, ले पकड़, आप सारा सारा, आप खाद पकड़ ले जा, हम जा रहे दूसरे खिए। जा भाग, जितना जरूरत हो ना है, दूसरे खिए जाते हैं, हम छीट लेबा पाए। एक बात और मालिक। का हुआ है? हम ताहे मेहरारू भगा ले अब। भाग, तोहके मारब, भाग जेबे तो मांग ले करते हैं। अरे सारे के, हमहू दूसरे खेत में खाद छीटे ले आगे। हमार लंठ नौकरवा ना, हमहू लंठे बनाई देहे बा। चली अपने खेत में बोरा सोरा लेके। रस के खाद बचे बा, बताओ, पूरे छीट देस पागल कहीं के यहाँ के।